ललका हो, ए दखिनहा, ललका दखिनहा, तबे बाहरे निकलो, चली खेत वेत घूमि आवा जाए, तबे चली देखि आवा जाए खेते वेते का हाल है, कैसन खेतवा का होइ गए, चलो देखि ओखि आवा जाए। भगवान बरसतो नहीं है, का करा जाए, अब पूरा बिलाइन गवा है। 10 किलो लड्डू तो मान दिहन पिछले बिड़ौआ में बहनी भैया लोग के समनवा, आपो लोग देखा गए हो बिड़ौआ, तो 10 किलो लड्डू हम माने हन। अब अगर बरसा तो 10 किलो लड्डू हम चढ़इबे। अब चलो देखि आवा जाए खेत वेत के का हाल है, कैसन होइ गा है। चलो ए ललका, दखिनहा हो, आओ जल्दी जल्दी चलो। अब का करबो, सब तैयारी में ही है। चलो अब बैठा बैठा होइ गा है, अब चलो देखा जाए तब कि झुरान की का भवा। भगवान के ऊपर भैया है। ए भगवान, बरसो दियो, बरस दियो, अब तो बरस दियो। अब चलो भैया लोग, बहनी लोग, आपो लोग जाए खेत वेत घूमि आओ। चलो हम अभी चली तो जाए तो घूमे, तो बहनी भैया लोग आपो लोग वीडियो देखा करो, है ना? तो ललका हो, ए दखिनहा, जल्दी आओ ही। हाँ बड़की जीजी, का है बताओ ही, का है, कौन बात है, इतना काहे परेशान दिखाती हो? खेतवा वेतवा के बारे में कुछ तो नहीं सोचे चला गयो? का करबो ए बड़की जीजी, अब ओकरे बारे में ना सोचो, का करबो? हमरे के खेत वेत बिलान जात है, भगवान बरसतो नहीं है। अब पिछले वीडियो में तो 10 किलो लड्डू तो मान ही दिया गया है, है कि नहीं बहनी भैया लोग? 10 किलो लड्डू तो मान दिया गया है, अगर बरसी उरसी तो 10 किलो लड्डू हमरे चढ़ावा जाए, ठीक है? और ओहू के वीडियो आई है ना, अगर बरसा तो 10 किलो वाले लड्डू वाला, ठीक है? बहनी भैया लोग, मोटका जीजी के तो बर्थडे वाला पार्टी वाला वीडियो आप लोग देखे होबो, अगर ना देखे होबो ना तो बहन डिस्क्रिप्शन पे आई, ठीक है? आप लोग कभी चिंता ना करो, वीडियो आवा करी, ठीक है? तो बहनी भैया लोग, आप लोग वीडियो का देखा करो। और एकरे बाद फिर हमें जावा जाते, कहाँ जाबो मोटकी जीजी बताओ, ई कहूँ जाबो घूमे में, का करबो, सब तैयारी में है। हाँ मोटका जीजी, अगर कहूँ चले को तो बताओ, कहूँ जाए को घूमे तो। ओकरे बाद फिर का करबो, सब तैयारी के महीना है, ये है, बैठा उठे खोइन गा है। अब भगवान तो बरसत ना है, चलो खेतवा तो घूम आवा जाए, का करबो? हमें तो लागत है खेतवा कत्ती कहत हो और कौन कत्ती कहबो, काहे से खेतवा हुए एक ठो ऑप्शन बचा है और का है, है कि नहीं? हाँ ललकी, तोरो बतिया सही है। चल खेतवा तो, तो आइन रहन, खेतवा चलो घूमि आवा जाए, तबे देख देख आवा जाए कि मने कि कैसन हुए खेतवा, झुरान उरान तो नहीं, ज्यादा झुराए उराए तो नहीं गए। चलो का करबो, खुद के मशीन वशीन से भैया ना है, खुद का मशीन, खेतवा तो झुराइन जाई, अब का करबो? अब कौनो ऑप्शनो तो नहीं बचा है। अब भगवान से प्रार्थना करो, 10 किलो लड्डू तो मान दिया गया है वीडियो में, पिछले वीडियो, वो चढ़ावा जाई अगर बरसिन तो, और नहीं बरसी है तो कौनो बात नहीं, पूरा हमें तो बिलाइन जाई, हमन के पूरा घर दुआर। यही नाता भगवान से प्रार्थना है कि बरस दिन। अब चलो तो घूम आवा जाए और ओकरे बाद फिर देखा जाए कैसन खेत वेत बाड़ी है, है कि नहीं? चलो। हाँ, हाँ, चलो बड़की जीजी, का करबो, सब तैयारी में है। चलो खेतवा घूमि आवा जाए, तब देखो के आवा जाए कैसन है। तो बहनी भैया लोग, हमरी जावा जाए थे खेते, और आप लोगन कहिया अपन खेतवा दिखाई थे कि कैसन है खेतवा, ठीक है? तो अभी हम खेतवा जा रही हैं, तो हमरे सब जाई थे खेतवा। चलो हो बड़की जीजी, दखिनहा, ललका, तीनों जने मिलके जावा जात है। तो बड़की जीजी चलो, ललका तू चलो जीजी, चलो, का करबो यहाँ खड़ी हुई के? चलो घूमी जावा जाए खेतवा में हियाँ, ठीक है बहनी भैया लोग, तो जावा जात है खेते, ठीक है? देखो ललका दखिनहा, देखो ये खेतवा, ये देखो के झुरान जाते, दादा रे दादा, यही में सूखा पड़ी गा है कि अब का करा जाए। ए भैया बहनी लोग, तो उनके गाँव खेतवा ऐसे पड़ा है का? ऐसे ना भगवान का करा जाए, भगवान इतना बुरा वो करत है। और अब का करा जाए, कुल एकदम से इतना बुरा कि घाम करत है कि जितना पूरा खेतवा का हरियरी रहा, पूरा एकदम चला गया है। और खेतवा में ही कुछ एकदम तनको पड़ा नहीं रह गया है, तनको हरियरी। अब एकदम से सूखा पड़ जाता है, हमें तो लागत है कि सूखा उखा ना पड़ जाए भगवान, ऐसा ना करे भगवान। ए बहनी भैया लोग, आपो लोग भगवान से मनाओ कि ऐसा ना करें। ओकरे बाद फिर देखो, अगर हमन के भला होई तो आपो लोग के भला होई। काहे से हमन के खेतवा में अगर पैदा होई अनाज अनाज, तो हमरे बेच दिया जाए, ताकि कुछ पैसा नैसा जुट जावा जाए। अब आपो लोग जब खरीदा जाए तो आपो लोग के लगा आ जाए बहनी भैया लोग, जितना सेठ आदमी है उन्हें सबका कही थन। अब बहनी भैया लोग, आपो लोग के भला हो जाए, खेते में कुल पानी में चल जाए। आ ललका दखिनहा देखा थे किसका भा है, का करबो हमरे? सही मोटका जीजी, पूरा खेतवा बिलान जात है, का करबो? ए भगवान, बरस दे तनी भर की, ताकि खेतवा तो सही हो जाए। अब खेतवा में यहाँ का करबो? अब की आलू प्याज ये कुल बोई दिया जाए, और लाही वाही। एकरे बाद ये सीजन, अगले सीजन में हियाँ जितना ठंडिया हुए लागी, अब वही में अपन गेहूं वहूं के फसल देखा है। धाने में बियावा जब बरसते नहीं है तब का करबो? अब बरसी तब काम चली, बिना बरसे तो काम चली ना है कि ना? अब ओका कथी बहनी भैया लोग प्रार्थना करते हैं भगवान से, बहनी भैया लोग आपो लोग करो, काहे से कि तब अगर बरस दी है तो ठीक रही, और नहीं बरस दी है तो खेतवा तो एकदम से बिलाई जाइए, है कि ना? यही ना तो भगवान से आप लोग प्रार्थना करो बहनी भैया लोग, ताकि बरस दे, ठीक है? हाथ जोड़ के आप लोग प्रार्थना करो, ठीक है? तब भैया बहनी लोग, आप लोगन के यहाँ बरसत उरसत है कि नाय? अब बहनी भैया लोग, हमरे तो भगवान से मनावा जाता है कि बरस दिए, बरस दिए, बरस दिए, बरस दिए। हे भगवान, बरस दियो, बरस दियो, काहे कितना करे हो, इतना ना हमन का बूझो। अगर बरसबो तब हमन का फायदा होई। तो बहनी भैया लोग, आपो लोग अगले सीजन में काव काव बोइबो? हमरे तो लाही वाही है, कुल बोए दिया जाए, और ओकरे बाद फिर गेहूं बोए दिया जाए। जब ना हुआ था तब का करी? अब एका कुल काटे के पड़ी, एका कुल एकदम से। अब जब ये पैदा हुई धनवा, तो कंपाइन से, के जाने कंपाइन से कट पाई कि नाई कट पाई, के जाने बढ़िया बढ़िया न जाए अगले आवे वाले महीने 10-15 दिन के अंदर। लेकिन हमें तो नाई लागत है, ये देखा तो सूख के पड़ा जात है, बरसिए नहीं हुआ था, अब का करी, एकदम से परेशान हो गए भाई, बेहबल हो गए। मोटका जीजी, कुछ भैया लोगन के सलाह दे ताकि बरस वरस दिए। बहिनी भैया लोग, आप लोग चिंता ना करो, ओका कत्थी, ठीक है। और बहिनी भैया लोग, आप लोगन के अगले वीडियो में एक ठो मजेदार सीन वाला वीडियो देखइबे, ठीक है। तब तक आप लोग चैनल को सब्सक्राइब कर लियो, है ना बहिनी भैया लोग। अब मिलित है एक ठो दूसरे वीडियो में, है ना बहिनी भैया लोग। तो तब तक के लिए आप लोगन के नमस्ते, आप लोग अपन ख्याल रखो, ठीक है। और बहिनी भैया लोग, आप लोग चिंता ना करो, ठीक है, बारिश के वजह से। बारिश भगवान से मनइबो तो जरूर बारिश होई, सूखा नाहीं पड़ी कब्बो, ठीक है बहिनी भैया लोग। तो नमस्ते।